राम बनारस, ए संकटा प्रसाद, लो भाई, यहाँ बिहारा, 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 ते का तो बहुत मजे के बात बताई। राम खिलाड़ी भैया, तुहूँ आओ, तुहूँ आओ, तुहूँ आओ, तुहूँ आओ, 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 देखब इनके, इनके देखब ससुर के। ये नरदहवा हुए हो, पंडित जी, देखो का कहत है। सार मुड़वा पर राशन खाते हैं, कम से कम 35-40 किलो हुए, वहीं कोटेदार खिंसावत भाई। अब ई जोर जोर चिल्लात रहा वहीं थोड़ी देर पहले कि मोदी सब बिलवाए दीन, मोदी देश बेच दीन, मोदी कुछ न कीन, इतनी देर से ये रखत रहा, सार हम यहीं बैठा रहे। देखो के सारे के। अच्छा, अच्छा, नरदाहे हुए, ये कही है। चलई काका, ये जरूर कही है। इनके सार के गांड पर बर्तन नाहीं रहा भाई, साल भर पहले के बात हुए, खाए बगैर मरत रहे ससुर ये। समझो नहीं समझो? अब जब इनके दादा 2000 उठावत हैं खेते के रुपया, माई इनके पावत है 500 रुपया महीना पेंशन, और वो सुनन 1000 हुए वाला है, तब आमदनी बढ़ गई ना, इनके फदिलाए लाग। अब जब फदिलाए लाग, तब बगलन से बतकही निकले लाग, ये साज में मांगत खात रहे, तब नीक रहे है। भाई पंडित जी, वहीं 2 महीना पहले इनका लड़कवा गिरा रहा भेड़वा पर से, जाने नहीं रहा तू, खपड़ैया फड़ैया फाट गए रही। लइ गए हुआँ प्राइवेट अस्पताल में, 4 लाख रुपए के दवाई भाई, 1 रुपया दीन नहीं। कौनो कारड भेजे रहे मोदी, वह कार्डवा लइ गए, दिखाई दीन, 1 चौनी लगबे नहीं किहिस है। तो हमने पे बोले कि मरत बात है भाई, देखो है। हाँ, हाँ, सही हुआ, हम रहे सथवा, हम लइके हम ही गए रहन जिला अस्पतालवा में हियाँ। तब जिला अस्पताल में कहिन हम सरकारी में दवाई नाहीं कराई, मोदी हमें खातिर एक ठो कारड भेजे बाटे, वका देखाई गए, चलो प्राइवेट में। तब प्राइवेट में लइके गए तमाम, मने अब का बता दी तुमसे, मुड़वा में लाग भई 27 टाँका लौंडवा के इनके। करियो सारे नरदहवा, त कौने दम पर कहत बाटी मोदी कुछ करबे न कीन रे? हाँ? बड़ा भारी एहसान फरामोश पे है सारे। बोल कहने बोलती गूंग होइ गई सारे, हाँ? त एक काम करी, राशन धइ दे हैं, ओकरे बाद बोल तो कुछ समझ में आवे हमरे। बा यार, हमरे घरे आटा खतम होइ गया है, ले जा जो हमें पिसा के लेके आई पहले, ओकरे बाद में आई बोलब सुनब, जानो? देखो तो पहले काका के सारे के दलिद्दरे के, हाँ? का कहत है? हमरे घरे आटा खतम होइ गया, ले जाई पिसा के धइ आई तब आई बोली। देख लियो यह, एका काव कह जाए, हाँ? काव कह जाए, हमरे तो समझे में ना, तय हमरे निगाह के सामने से दूर होइ जा, सारे दूर होइ जा, नहीं अब्बे उठा के चढ़ बैठब, अब तो सारा मसाला निकाल के यही सड़की पर, हाँ? भाग ऐसे जल्दी भाग जा। बा पंडित जी, कुछ जान नहीं पाते तू। इनके घर में परुइया आग लागे रही, बरि गए रहा इनका घर दुआरवा कुल। तब प्रधान कौनो योजना से रुपया दीने, तब इनका घर पक्का बन गए भाई। और सिलेंडर उलेंडर है घरा, खाना वाना सब मने सिलेंडर पर बनावत ही इनके माई। वह आवत ही हमरे घरा, बतावत बतावत ही। इनके माई और दादा मोदी के फोटो लगाए हैं, अगरबत्ती देखावत है। इहै खाली कमीना भाई। ई जवन हौ, जवन जिहदिया नाई बा गौवा में, अरे वह दलिया रखा है जवन टोपिया लगावत है उ दलिया दरवा, वही के साथ ये धरे बाटे, यही से इनके दिमाग में कचरा भरा है, कौनो बात नाई है। ये बोली है भैया, ये नाई चुकी है। नरदाहे, अब तुम ऐसे चला जाओ, यही में भलमनसाहत है। अब आज के बाद जब यहलम तो जिया के पड़ गयो। अरे तो राम के बताए के तोहरे पीछे आपन मैं कटहवा कुकुर न छोड़ दिहन, तो तू कहो। तू रहा बच्चा, रहा, अइबो फंदा में, रहबो गाँव में तो अइबो दाँव में। अब जहिया दाँव में तू बच्चा हमरे आइ गयो, अरे तो मुन्ना पंडित का दुनिया जानत है, ठीक है, वह मैं तुहें हम लपेटब कि तू बतकही भुलाइ जाबो।